हमहीं नाहीं तोरे हियाँ, तो हमार बेइज्जती करत है कि सब रिश्तेदारन के करत है? नहीं यार फूफा यार, ऐसे ना कहा। अरे यार फूफा, का इनका हमका ऐसे नहीं जिन डालो, ये सब जो ऐसे हइये यहाँ भूल जात ही। कौनो भरोसा ना है ना तोहार से, समझा कि ना है? हम हियाँ रहबो ना, समझा? अरे फूफा, अरे यार, गलती हुई, गलती हुई फूफा। बियाह सियाह करत जाया यार। ए फूफा रुका, तोहार सब के मुँह तोड़ब बता देत ही। का मुँह तोड़बे बतावता, सामान शरबत बनावा दिया, मतलब एक जने पानी डावा, एक जने चीनी डावा, एक जने बर्फ डावा, एक जने नींबू डावा। हाँ, तो जैसे सामानवा कहत ही हम आधा लेब, जौन लेइहे उहे लेब, वैसे आधा काम हम करे रहे, आधा कहे लेला तू एमन घोरा चीनी। हाँ, तो फूफा गुस्सा है, चला जाए, हियाँ से का चाहत है? जा अपने फूफा के लिए दुकान पे मिठाई खवा ला, बहुत तोरे फूफा में सट्टी हम दुकान सुकान फूफा, फूफा। एका हटावा यार। ठेका पे, फूफा। अरे यार, ठेका। हाँ यार, फूफा तुरंत चलता ही। अरे भाई, कुल्हरिया पहट ले होत, लावा दे बसवा काट ली। अरे भाई, पहटाई द्या, अबहीं काटे लगबे, कहबे का कुल्हरी ना पहिनिया है। अरे तो ना उनके देर होत है, समझे कि ना बे, उनका जहाँ जाए के है मायन पुजावे। हमका का बा, हम लाग दे देत ही, अगर ना बाँस कटत हमका कहबो जिन करे, हम बताऊ देत ही। हाँ ना ले, कौन कटबे? अरे, वो पर जिन घिस्सा, ठीक है ना? नहीं, इतना बढ़िया पहटे, अंगुरिया पेलाइए तो है। वो बहुत बढ़िया पहटे है। हाँ, पहटे ना, ना का भा? जौन पहले धरिया रही, वो ले ले बाटे तू। बताओ, एक इतिहास पहाड़ दीन है एकदम। कौन बासो कटबे? सहूर नाही है। कौन काटी? तो ले ले, तुहिन पहाड़ लेते हैं। लेके बैठ गया, पहले घिसत है। अच्छा, जौन काटे का काटा, जल्दी। तनी हेमु हेमु होबे ही दते रहबे एकदम कुल्हरी चलावे चलते ही। जाना ही हम। कुल्हरी ना चलता है हेमु। हेमु दे। हाँ। देखा, सहूर न पाती। चला, एके निखरवावा। देखे, रुक। रुक जा यार। ये का पकड़ा। हमका होता है, दिया देना। चला, खींचा। चला। अरे यार भैया रोवा जिन, हम जानते बहन की शादी होता तो ओकर टेंशन आए बरे रोवता है। हमका उठा बिना ना टेंशन आए। तो? कैनी बटोरे रहा, खोज देत है काखी में यार। अरे तो देख के खींचे ना। देख के खींचा कह के। बटोर ले यार। चला पकड़ा। हो अंगनवा अपने ना। झालर नीमिया लगउबई हो अंगनवा अपने ना। झालर नीमिया लगउबई हो अंगनवा अपने ना। शीतला मैया का बोलउबई हो अंगनवा अपने ना। बहरबई हो अचरवा अपने ना। ओनकर खोरिया बहरबई हो अचरवा अपने ना। झालर नीमिया लगउबई हो अंगनवा अपने ना। झालर नीमिया लगउबई हो अंगनवा अपने ना। कालिका मैया का बोलउबई हो अंगन अपने ना। बेल्हा मैया का बोलउबई हो अंगनवा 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 अपने ना। ओनकर खोरी। अरे तैयार होइ गए हो, चली आवा। घुसुर गया है घरे में, पता नहीं कितना मेकअप तोहार होता है। सुनाता है कि नहीं तोहका? आवत ही, चिल्लाए लागत है। अब 2-4 दिन रहे के बा तो कपड़ा लत्ता ना लागे का? नहीं, नहीं, सीधा चला दुकान पर से खरीद ले, एक आध गट्ठा लइ ले, उहे बदल बदल पहिरा। ना जानी केतना कपड़ा ओढ़ना इनका सब जनी के लागत है। हना लिया, अउ का लाए बाटे? अरे, उहे तीन चक्का गड़िया। ए, अपन बैठ के जावा जाए। अरे, बैठ के जाए का जरूरत है? सामान लाद लेत ही, पैदल चला। ये इतनी दूर हम पैदल कैसे जाब? आ जैसे हम चलबे, वैसे तुहूँ जाऊ। ता सहूर ना हमका नीक ना लगत, ई बिना कहत रहे थोड़ थोड़ सामान पहुँचाए जाए, तो हम कहे ना इकट्ठे एक्के दिन जाए। अरे चला, ससुरारी जात है, कौनो हुआँ उ ना बतावे बैठी है। और एक चीज। का? चलत त बाटू, ई पड़ीवा के खवाए पियाए, इहू के लेहे चला साथे। कैसे ले चलबे? अरे जैसे तोहका लाद के ले चलब, वैसे पड़ीवो लाद लेब। ले गया बाटा, तोरे मुँहे मुँह बा, बस ठीक बा। दखिना काकी कहे हमके 2-4 दिन में पड़िए कोर खवा दू, कहीं ठीक बा। हाँ, तो फिर चला। जा पीछे ठेलबू की? ज्यादा ना मूड हमार ना खराब करा करा, बता दे, हम ठेलब ओलब ना, बता देते ही। अरे समनवा ठेले के नहीं कहते, रेड़िया ठेला, चला। हम वही बैठ जाब। अरे तनी जल्दी जल्दी चला, चला, संझा कई देबे तू ही। संझा रहे तो सुबेर होइ जाए, इतना देखत या घाम बाटे, हमा बतावत या वो ठेलतिउ ना है बाटू। काहे से हमरे एसी लागबे ना, हमरे घाम तो लागत ना बा। और एक बात सुन ला, चलत तो वही हम इतना सर सामान लइके और लौटाए लागब ना, तो हमका सोने के अंगूठी चीन में मिले के चाही। तू जितना देते ना ना, उसी ज्यादा लेके नहीं रखे रहत है। हाँ, तो ले भाई, ये ससुरारी जात है, कौनो हुआँ ना जात है बहिनी औरे हम। हाँ, मान लो ना होए उनके सोने का अंगूठी दे का औकात तो। कैसे ना होए बताए बैठी है, अगर ना देइहैं ना, और एक्कौ जने भुनुन भानन करेन तो दारू पी के वहीं सब का गरियाउब हम बताए देत है। हाँ? चलो तू पहले सीधे। हे भाई, हम तो थक गए। हमरो थकाई लाग गए यार। ओहो झिंगई भय बा। का भय बा? रिश्तेदार भाई नेवता देत हन, अउ कहत हन, "भैया, 4-5 दिन पहिले आया।" का इहे कमवा करे बिना बोलावत हन, का हो? हमका का पता भाई। महू तो यार लागत है आए हियाँ फंस गए भाई। जब से आए यही कतो लकड़ी फारा, कतो एका बराबर करा, ई करा, यही बीत जात है। हमहू यार आवत रहे जो हमरे दीदी कहीं अबे जिन आ भैया, बहुत काम है, पता ना काहे फालतू हम चले आए जो ना, कहीं बराती दिन आए, वही दिन आवे के रहन हमका। सही कहत है यार। का हो, खींचे रहा यार, सारे तू सब का करता है यार? अरे यार जीजा, करत तो ही, जब से लपटिया नहीं बैठे ना एको दाएं। यार इतना गड़ही भाँठी डाली, देखत ना ना। अच्छा ठंडा पीबे? अरे यार जीजा, मंगा देता तब हो यार। ठीक है, खींचेगा पूरा ही डाल, ठंडा मंगावत है हम तुरंत। कहो यार, अबहिने मंगाए तो पी लेई तब यार, पूरा ही दे का। अरे तू हींचा यार, हम लावत ही, अब आया है यार, बहनियों रे, जितना काम करबे करे, एक काम खतम करे के बाद ना। हाँ। अबे और काम है। चला ठीक है, फंस गए भाई। हाय दादा रे दादा, एतना घाम बाटे, मर पसीना ही पसीना निकलत बाटे। कहे चला कतो ठंडा उंडा पी ली, तुम तोरे ना समझ में आए, तोरे तो रुपये निकलत ना जेबी से। अरे ठंडा संडा का पीछे, पहले ई सोचा कि हम फेशियल कराए रहे, सोचत रहे चलता ही ससुरारी, जौना फेशियल ओशियल कराई के चलबे, दू चार ठी सढ़ुआइन रही हैं, लेकिन हियाँ भगवान जौन चेर्री अस घाम करे है ना कि हम करिया होइ जाबे। एक काम कर, अनौछा उनौछा लाव तो बान्ह ले तनी गल मोछा। खाना ले। चाहे एशियल करउबे, चाहे फेशियल, रहबे करिए। अरे करिए त रहबे, लेकिन तनी चेहरवा फिनिशिंग आई जात पगलौ। और एक काम करा, अब तू ठेला चला, समझत है कि नाहीं? एका तो ना कहत बाटे बैठ के चला, कहत बाटे ठेलत के चला। अरे जगहिया ही ना बा, पूरा लदा बा त का करी, चला। केस भैया, साफ सफाई अकेले करत बाट्या? अरे फुइया, तू आई गऊ। अरे केस रेहड़ी से आवत है, बता, तू टमटम भेज दी, रेहड़ी वाले भाड़ा बहुत ज्यादा लेते हैं। सुन लो भैया। अरे का सुनी, बता, फूफा कितना नासमझ रहा, तोका तनी छोड़ दे। पहले मैं बतिया तो सुनबे। एक काम कर, रेहड़ी वाले सामान हुआँ ले चला उतारा। कवन रेहड़ी वाले यार, तुसे निपोरा करे यहाँ। अरे शांत रहा। का शांत रही? ये घर क दामाद है, कौनो इज्जत पाती है ये नहीं बा। नमस्ते फूफा, चीन्ह ना पाए, मुँह ना बांधे रहा। हाँ, मुँह ना बांधे, फेशियल कराए रहे अभी ना। लेकिन गोरान त ना आया है फूफा। अरे यार, देखा, मजाक ना करा करा हमसे, जानत है कि नाहीं? कहते भैया, काहे चिढ़ावत बाटे इनका? दोपहरिया में ऐसे आवत है सामान सुमान लाद के, धियम का रेहड़ी पेड़ी वाले बनावत है। अरे तो वैसे दिखाते रहे, हम ना जान पाए ना। चला, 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 फुइया, आओ, चला। हम ही ले चली। अरे फूफा, लेहे चलते ही, हम लेहे चलते ही, चला। आज इनका बम कत रहा। चला, बैठ, हम लेहे चलते ही। चला, आवा। कहो। हाँ? ए फूफा, कब से आके बैठा हम, मेहररुआ का करत नहीं है यार? ए, उनका कहे कि शरबत बनाए लेके आवा। फूफा, यहाँ तुम शरबत मंगावत, हम तो कहे डायरेक्ट दारू मंगावा। चुप रहा यार, अब हम ही तुम उल्टा सीधा बोली हैं। का करती है? फूफा, पानी पीबे के दारू मंगाई दी? दारू पिए बिना पहले मेहरारू भगावे के। फुइये जनती ना का? नहीं, जाना थी कबो कबार के बस। का भुसुर भुसुर होत बा? अरे, यह फुइये बतावा जाता है कि अब सब हियाँ आए हैं तो जिम्मेदारी तोरे ऊपर है, काम हम अपन देख रेख करिए। ला दो, एक काम करा, पहले लावा पानी निकाला, पहले फूफा फुइया मुँह धोवे। अरे, हम मुँह ना धोबे, पानी उनी रहे दे। काहे? अरे, फेशियल कराए ही। का हो फूफा? हाँ। मतलब तू ही का थी, बुढ़ाई में का थी, फेशियल करावत है? अरे यार, अबे कहाँ बुढ़ा नहीं तू है। हाँ ना, सही है। फेशियल करावे तुम्हारे फुइये का है। अरे फुइये एकदम मुँह धोवे। नहीं भैया, हम मुँह ना धोब, नहीं तो हमार क्रीम छूट जाए। अरे दूसरा क्रीम लगाए लो। नहीं, हम अच्छा, एक काम कर, शरबत निकाला। शरबत आई। दे दे इनका। फूफक दे, फूफक दे। अरे ठीक है, ठीक है, इतना न चनक झाड़े पे चढ़ाई दे। अरे नहीं यार फूफा, ले पहले शरबत पिया। का बा फूफा? पिया, पिया। और दे फूफा का। का बा? शरबतवा बहुत ज्यादा मीठा है। चिनिवा तनी हिसाबे से डाला करा, दुकान से चीनी आई जात करेरे भर देबू तू सबनी। हेमा पानी डाला तनी। पानी नहीं, सब डल बा यार, बेइज्जती करता है तुसे हमार। कौन बेइज्जती फूफा? एमा चीनी ना डाली है। चीनी ना डाली है फूफा? कहो, चीनियो ना डाले रहू का तू? हमका कब कहू, हम ना सुने उन्हें। आए बहिनी, बुआ फूफा हरे आए ना, त हम पनिया ओर चली गए नींबू तोड़े, तोहका कहे ना एमा चीनी डाल के घोरा। हम चीनी उनी ना डाले, कब कहू तुम कहू, हम सुनबो ना करे कुछ। बस यह सब सहूर रहे, कुछ सहूर ना बा इनके सब जनी के। एम ना फूफा बमकत नहीं है। कहो, ई बतावा, हम ही ना तोरे हियाँ त हमार बेइज्जती करत है कि सब रिश्तेदार उनके करत है? नहीं यार फूफा यार, ऐसे ना कहा। अरे यार फूफा, का इनका हम कहे चीनी जिन डालो, ये सब वैसे हइये यहाँ भूल जात ही। कौनो भरोसा ना है ना तोहार से, समझे कि ना? हम हियाँ रहबो ना, समझे? अरे फूफा, अरे यार, गलती हुई, गलती हुई फूफा। बियाह सियाह करत जाया यार। ए फूफा रुका, तोहार से आदमी के मुँह तोड़ा बता देत ही। का मुँह तोड़बे, बतावत सामान? शरबत बनावत यार, मतलब एक जने पानी डावा, एक जने चीनी डावा, एक जने बर्फ डावा, एक जने नींबू डावा। हाँ, तो जैसे सामानवा कहत ही हम आधा लेब, जौन लेंगे उहे लेब, वैसे आधा काम हम करे रहे, आधा कहे लेला तू एमन घोरा चीनी। हाँ, तो फूफा गुस्सा जाए, चला जाए, हियाँ से का चाहत है? जा अपने फूफा के लिए एक दुकान पे मिठाई खवा ला, बहुत तोरे फूफा में सट्टी हम दुकान सुकान फूफा, फूफा। एका हटावा यार। ठेका पे, फूफा, ठेका पे चले हुए। अरे यार, ठेका। हाँ यार फूफा, तुरंत चलता ही। चलो ठीक है। आ सुन ले, तनी कौनो चीज करा ना, दिमाग लगा के तनी ध्यान से करा, ठीक है कि नहीं? जैसे पाओ तैसे लाके दे देती है। आ का हो? हाँ फूफा। इनके दो जनी में जमत नाय का? अरे फूफा का बताई, जब से घरे में शादी पड़ गया है ना, हाँ। एक जनी भौंका से मुँह काढ़ ले, एक जनी सिकौला से मुँह काढ़ ले बाटी। भगीरथ, तू झूठ बोलत है अब। का भा? उनके तंदूरी से मुँह फूला रहा। अब जवन होए यार भैया, का बताई यार। आवा बुआ, चला। अरे बुआ, कूलरवा कावा लाया का उतार ले जा सब जनी। अरे तो यार, ऐसे उतारी है? हाँ। अरे तोरे से एक दिमाग ना, ना एक पैसा का। अरे कहाँ चले का, लेट ना हो जाबे। अरे लेट हो ना हो जाबे, का उतार के धरा तू दू जने, समझता है ना? का बुआ, कूलर है फूफा क नवा? अरे पैसवा हमहीं लगाए ही यार। नाम तो बुआ के आए अगवा, फूफा के बाद में जाए। एकदम चौमुड़े। तनी ढंग से उतारा। चला, लाई चला। फूफा निहुर जा। अरे हमरे मुँह। चला। कहो लल्लू। का? ई बतावा, जनवास कहाँ केन जाए? यही भुल्लूर खेतवा में कह देना। अरे, वो तो मजे के दूर पड़ जात है यार। और का मोहरवा करबे फिर, दूर रहे सही रहे। पिए खाए वाले आदमी आवत हैं, जानते हैं। जीजा बराबर कह दे कुल। बराबर होइए वो? हाँ, हाँ। चला ठीक है, एक काम करा, लैला पानी पी ले, हाँ। और ओकरे बाद 2 घंटा तू सब आराम कैली? नहीं, 2 घंटा थोड़ के और काम है कैले चल के। को 2 घंटा होए? हाँ, बस 2-2.5 घंटा। अब हियाँ भैया 3-4 दिन आराम करे के समय ना है। ए भैया, जा गाँव सब मेहरारू बोलाए लावा, आटा चाले बिना तो। ठीक है। अरे तू रहा दे, हम जाते, ठीक है, हम कह दे सबका। तू रहा दे, हम चला जाते, समझे कि नहीं? हम कहा था कोनो जरूरी है, तू जा, तू अंदर हियाँ जौन घरे काम ओका देखा, हम बाहरे काम सब देख लेते ही। हम जानते तू का करे जाता है। का करे बिना भैया? नहीं, नहीं, का करे जाते हो तब? वीरेंद्र मेहरारू आए ना बम्बई से, वही बहाने देखियो लई है। अच्छा, और तो घरो तो वही है, अटवा चलावे हो, जौन जाता उनके घर देखे तू। मतलब उनका हम देखे जाते कि आटा चाले कहा जाता ही हम? चला तू और काम कर ले, इनका जाए दो। हम जाते ही। भैया रे, हमरे कामे में लगाए दे, अपना जाए घूमे। भौजी रुका, तोहरे लगे जात रहे, किस्मत देखा तू हमका रास्ता मिल गया। का भो भैया? पहले ही बताओ, तोरे घरे नेवता पहुँचा है कि ना? हाँ भैया, अब बिना पहुँचा है। चला ठीक है, उहे हमरे भौजी कही ना, जा गौना में सब कह दे आटा चाले के है। अच्छा भैया। हाँ, तो उहे आटवा चला चाल दे। चला चलते ही। ये है भौजी, बम्बई के पानी तोरे सूट करत है, एकदम गोराई के पहले ज्यादा नीक लागे लागू ना? हाँ भैया, आप जैसे पहले आपके यार, लागा। पहले यार एकदम पातर रहू, कैसे देखात रहू, अब तो एकदम अच्छी लागे लागू। हाँ भैया, चला जौनो कहा तो ठीक है। चला ठीक है, आटो चला चाल दे फिर, हम गौना मऊ देख ली, सब बुलाई ली। ठीक है भैया, चला आवत है। चला ठीक है।